सींचत बड़ा निक लागेला। ओ सैया, गेहुआ के खेतवा सींचत बड़ा निक लागेला। नीक लागत हमारे जिज्जी, जरा जा फुकनी पर। ये ठंडी में गेहूं सींचत है, ये ना नीक लागत बाटे। तब तू सींचा दीदी, हम जात हई है, नाही तो। अरे नाई भतरा काटी, अब तीनों मिला आई, तब मोटर से सींचे के बाटे, त केतना नीक लागत बाटे, हैं? हर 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 पानी निकलत बाटे। बस अब की बार यह दिक्कत बाटे, ना तो ओकरे बाद खोल दिया अपना भरा करी सीधे, हैं? नाही तो। अरे बड़की जिज्जी, जब गेहुआ सींचत हो तो जिज्जी हो गाना वाना गावत हो, तब तो ज्यादा मजा आवत हो। कि जहिया बारात तोहर आई सनम, डीजे लगा के गरियाइब हम। सही में हमारी जिज्जी, सही में। मन तब करी तो झूठ कहत है। का कही हमरा करेजा डाल डाल के, दिलवा लई गईले राजा बोतल में भर के, हाय दिलवा लई गईले राजा बोतल में भर के। हे बड़की जिज्जी, कौनो गारी वारी गउतू हो? शादी बियाह के सीजन चलत बाटे जिज्जी हो, तो कम से कम सदिया बियाह हम नाई जा पावत है, तो तू ही सुनाई दे जिज्जी हमारे। ठीक बा, तो गरियावत है, सुने ध्यान से। ए समधी, तनी ताक ल्या, हो तनी ताक ल्या, देवलिया पे का लिखल बा, तनी ताक ल्या। अतवार लिखल बा कि सोमवार लिखल बा, है समधिन बहिन का भतार लिखल बा, तनी ताक ल्या, हो तनी ताक ल्या, देवलिया पे का लिखल बा, तनी ताक ल्या। मने बड़की जिज्जी, हुकारी भरा भरा समधिया गरवैबू का हो? और ये ललकी सोचे रहे ना कि हमरे झिनकुआ के बियाह होई जब अइहे ना, तो ऐसे गायब रे ललकी, ऐसे गायब। हुकारी भरा भरा दे दे पुत लोग के गरवाए। ए दुल्हा, तनी ताक ला, तनी ताक ला, देवलिया पे का लिखा बा, तनी ताक ला। अतवार लिखल बा कि सोमवार लिखल बा, हाय दुल्हा के बहिन के भतार लिखल बा, तनी ताक ला, हो तनी ताक ला, देवलिया पे का लिखल बा, तनी ताक ला। चला हमारे जिज्जी, तू तो बहुत गठाऊ दादा, मजा आई गया, मजा। ऐसे शायद हमरे बिटिया के बियाह में गाय देते हमारे जिज्जी, राम जाने हमारे दिल को खाए जा दिल। तनी देखल करी हमरा के काम जी, न तो हो जाई प्यार ये बलाम जी, हो न तो हो जाई प्यार ये सजान जी। कौन गलती कैली पहिला भेंट में, राजा जी दर्द होता पेट में, राजा जी दर्द होता पेट में। सही में रे ललकी, पेट में दर्द होत है। अब बाटू मोर बड़की जिज्जी, तू जैसे बात करत बाटू, हाँ, नाही तो। अरे तोहरे नाते हम गनौ नाही गा पाएब दादा, हमेशा मजाक के तोहरे सूझत है, नाही तो। अब कहन नाही दादा, कोनो भरोसा नाही है। कहन ला पूछ ली, तसल्ली हो जाए हमरे जियरा में। हे बड़की जिज्जी, रीलिया नाही बनाइबू हो, हैं? वीडियो नाही बनाइबू शॉर्ट वाला? आ हमारे जिज्जी चला बनावा जाई। अब हक भतरा काटी, मने तहूँ देखत है, मने खेत सींचत है, हाथे वाथे में पानी तनई लाग बाटे, हैं? अब मोबाइले छुअब तो गंदा नाही हो जाई रे, कुल हलवल जाई माटी पानी वानी, भतार काटो नहीं का। चला खेत सींच के ओकरे बाद चली ही रील बना के तब चला जाई घर, ठीक है? हाँ बड़की जिज्जी सही कहत हऊ, ललका जिज्जी के कुछ देखाबे नहीं करत, हाँ जवाने के आगे, हाँ या जुल्फी के आगे, हाँ हमेशा सोचा नहीं कि हमेशा रीलिए बनाई, हमेशा रीलिए बनाई, हाँ न जानी का मिलत है रीलिए बनावे में। अरे जंतु नहीं का का मिलाला, जवन मजा रीलिया बनावे मिला ना, वो मजा और केथू नहीं मिलेला। जा बड़की जिज्जी, जाने भगवान ऐसन हंसे लगा देते ना कि अलावा तो बस खांसी आ जाए और कुछ आ जाए। हो जैसन सोचले रहनी वैसन धनिया मोर बड़े, सावर न गोर बड़े हो। आ थोरा पातर पातर थोरा थोरा मोट बड़े, सावर न गोर बड़े हो। हाँ? हाय रे दादा, हम जानी कवन आई गए। अरे दहिजरा पुतवा, यहाँ का करे आहे रे खेतवा में? मम्मी देखत ना है तोरा सबके चाय और ब्रेड पकौड़ा देवला है, तब तो हमें डांटत है यू। काहे रे देखनैया भतार काटी, या काहे ओका डांटत है, आय? मने हो देखा, बुढ़िया नंदिया नाई पूछत नहीं, कम से कम बेटउआ पूछत बा तब ते डांटत है। आ भैया आ। ललका काकी, बड़की अम्मा देखना है, आवा चहिया पी ल्या। हाय रे दादा, ई दहिजरा के पुतवा हमें देखनैया का तो हमार नौवा लेत बा। अब्बा मार तोहरा पूरा दुनू टंगरिया छटक जाई दहिजरा के पूते नहीं के। अरे तो का बकै दी सा, बेटउआ वे आज नाई तो बिहान लेबे, फिर तो आज शुरुआत कर देता तो कौन गलत कर देता मैं, आय? अरे हमारे जिज्जी इतना ना डांटे रहब ना, तो अरे मनबड़ निकल जाई, हाँ, मनबड़ निकल जाए कल उतवा।